अरे नजर ना लागे निमकी बहिनी, बड़ी सुंदर लागत ही आज। अरे ई का बहिनी, जात ही? नाही भौजी, हम कहाँ जात बाटी। अरे इहे निमकी का नौवा लिखावे के रहा तो बहिनी का पापा आए रहे, इंटरव्यू रहा हमरे लोग का। तो अब देवरानी हमार कहत ही कि जब भाई साहब अइला है तो लाओ दीदी हमहू निपुक जाई, वहाँ मम्मी का सांसत होत होई। हे, ई तो निमकी का अभी देखेन, स्कूले जात ही लाला? हाँ बड़की मामी, नाम लिखाए उठा। या बहिनी, अरे हम तो सोचित बाटी कि वहीं हमहू मुनमुनवा के नौवा लिखाई दी। कल्हिया हमरे जीजा फोन करे रहे तो कहत रहे कि कहूँ बढ़िया स्कूल देखी के और ओकर नाव गाँव लिखाई दे, हर बार घूमत है। हे भौजी, हम तो यही मारा एका बढ़िया स्कूली में नाव लिखान कि यह कुल लड़िकन से छुट्टी मिला रही और ओकर बदमाशवा के नौवा वहाँ लिखाई देबू तो हमरे निमकियो के पढ़ाई लिखाई डिस्टर्ब होई। अरे बहिनी, नाई लड़ाई झगड़ा करी, बड़ा समझदार है, समझाई दिया भाई। अब का करी बहिनी, हम बड़ी मजबूर होई गई हो। अरे जीजा हमरे बहुत परेशान करत, कौनो नीक स्कूल में नाव लिखाओ, कौनो नीक स्कूल में नाव लिखाओ। मामी, लिखाई दे, बहुत नीक लागी। देखा बहिनी, कस लड़के लड़कन मा रहा चाहल, देखा कहत ही बहिनी, निमकियो। अरे भौजी, उ तो लड़का हुआ, ओका कौन पता है, उ तो चाहते ही कि पूरा फौज फक्कड़ हमार पहुंची जा, जेकरे साथे खेली था, खेली खेली बर्बाद होत रही उन्हने के साथे, यही मारा दूरिया नाव लिखायन। अरे नाही लिखावे दो तो का भय? भला भय, तुहा कुछ आम मूली पता है, वही लड़िहे कुल। मामी, चलो वही नाव लिखाई दो, वही मुनमुनो पढ़ाए। सब है पढ़ी तो नीक लागी। भय नरक, भय नरक। अरे बहिनी, का करबो? जाए दो दुइ चार रोज मुनमुनवा का, के जाने मने सुतारे अगर रही, मारी वारी नाई निमकी का, अगर लड़ाई झगड़ा नाई करी तो जाल करे वही। अरे अबहीं भौजी मुनमुनवा का एक्सपीरियंस होस बड़ा टाइम लागी। अबे आप कहिया आवा जाई निमकी का चाची? जब आप लोग याद करेंगी हम हाजिर हो जाएंगे। दादा मना तो कहत है कि ना जाओ। ई तो बतिया सही है, बहुत नीक लागत रहा जब तक रहियो। ये तो भौजी लोग फिर आ जाइए ना। हे जुगुच्छ, अरे पीरीति बहिनी, तू तो फोनवा हथवा में ताने हियो, कहूँ वीडियो उडियो तो नहीं बनावत हो हमरे लोग का? अरे नाही भौजी, बड़ा झांटू फोन है, एका ऐसा हाथे से ताने रहो तबे हमें नेटवर्क आवत है। हे बहिनी, एक ठो ऐसे झिनकुआ के बप्पो के लगे फोन रहा हो, ओका पन्नी में बान्हि के छता के ई छड़ा पर लटकाई, तब नेटकौरावे। यही सब बातें आप लोगों की याद आएगी हमको। हे बाऊ, लागत है पानी आई हो। अरे देखो भौजी, उत्तर वरिया घेरे हैं। हे हाँ हो, अरे कहाँ यस भाग दादा, दयू बाबा बरस दिया। हाँ भौजी, हमार बिटिया आज पढ़े जाती बा, पहिल पहिल दिन तू और मनाई है कुल। हे निमकी बहिनी, अरे ना जा पढ़े, लागत है आज पानी आई, कहूँ ना जा बहिनी। हाँ, कहूँ ना जाए, यस तो काम गड़बड़ाई जाई, जाए दो पढ़े। रोज जाए दिहो, पानी माने कुछ नहीं। हाँ दीदी, एक दिन भी गैप मत करिएगा कि आज मौसम खराब है मत जाओ, आज ये हो रहा है वो हो रहा है, रोज जाने देना, नहीं तो आदत पड़ जाएगी, रोज रोज वो यही कहेगी कि मम्मी आज नहीं जाएंगे स्कूल। रोज स्कूल जाने से कतराएगी और रोज गैप करेगी, चाहे देख लीजिएगा। अरे तो क्या जाने रेनी डे हो जाए आज। अरे दीदी, अभी बरसा नहीं कि रेनी डे हो जाएगा। नहीं पापा, चिंता ना करो, हम रोजे जाब। हमें तो पढ़ लिख के और कुछ बन के और आजी के मुंह पे थप्पड़ मारे खाए। दादी के मुंह पे थप्पड़ मारोगी? ये कौन सी डिग्री लोगी? हाँ, मने सुनो ही पढ़ लिख के यह डिग्री ली है कि दादी के मुंह पर थप्पड़ मरिहा। भत्तोरिया के, ऊ वाला थप्पड़ नहीं, कुछ नौकरी चाकरी पाई के मारे वाला थप्पड़। ये ललका जिज्जी, देखियो, बिटिया का कहती बा, अरे रोज करकस करे रही होई बुढ़िया घरे की बिटिया होई के, बिटिया होई के। यही मारा इनके लोग कहत रही होई कि पढ़ लिख ले तो आजी के मुंह पर थप्पड़ मारे तो बिटिया कहती बा नहीं। तब का? ए बहिनी, काहे आजी के मुंह पर थप्पड़ मरबू लाला? अरे भौजी, ओकरे बाती के कौन, वैसे कुल बक्का करैली। कहो निमकी लाला, कहियो हमरे लोग का गाना वाना नाई सुनायु। अब स्कूलों जाए लागियो। मामी अब बड़ी होई गन, अब हर जगह गाना नाई गाइत। पहले कान में सुनावे वाला गाना कहत रहन ना, अब बाथरूम कहित है। ये बहिनी, गनवा का बाथरूम कहत ही? नहीं मामी, गाना दुई मेर होत है, एक बाथरूम करे वाला गाना और एक मैडम जी का स्कूल में सुनावे वाला गाना। अच्छा बहिनी, नाई जानत रहन, अनाड़ी मनई का जानी कुल। अरे बिटिया बड़ी तेज है, बिटिया से बात करने में नहीं जीतेंगी। अरे बिटिया का माई बड़ी तेज है, को ललका जिज्जी। तब और का? ये भौजी, अब चले दियो, नहीं देर होई निमकी का स्कूल एक आए। हाँ बहिनी, सही कही, तब और का, देर तो होई न जाए सब बाती बाती मा। अरे कहाँ ननदोई राम, अब कहिया भेंट होई? अरे ना हो दखिनहा भौजी, तू सथमे चली जाओ अपने नंदोई के। वह देखत ही देर होत, अब हर बाती में बात बढ़ाई दी। तो दखिनहा भौजी का उ पुरान आदत है ना। ए चलो भौजाई, चलबू? हे दादा, हे बहिनी, हमहू मजाक किहन तो हमहू कह दी। तो ई एक मोटरसाइकिलिया पर जावा जाई अपने जेठ के बैठ के। उ कैसे पूछत ही दखिनहा भौजी? अरे यही छोटको नंदी से, निमकी के चाची से। का बिना बात के बात करे लागल। नहीं नहीं, चौराहे तक तो दीदी जा रही है साथ में, उसके बाद हम बस में बैठ लेंगे और भाई साहब बाइक से पीछे पीछे रहेंगे। फोर भौजी, अब की बलोरो नाई है। अच्छा, कहूँ फंसा रहा होई। बिगड़ गया भौजी फोर व्हीलरवा। अरे तो का भय, केकर नाई फोर व्हीलर बिगड़त? चार पहियावा मा इहे कुल तो रहत है।